बस, बस, रहइ देउ, या बच्चा, रहइ देउ अब। हाँ, हाँ, बान्हि बा अम्मा, बस उहे खाली ऐसे ऊपर से रजवा लइके चिकनावे लागन बरवा। या पतोहिया, ऊ का बोले, सबके पतोह सुनित है जाइली ब्यूटी पार्लर बोले। तहूँ जाते तनिक अपन भौहिया वहिया सेट करवाए होते, जुल्फिया उल्फिया और कटवाए होते पतोहिया। अम्मा, हम तो वैसे घर ही दुइ बार ऐसे हींच के कैंची कच्चे से काट लिया करी थे, होइगा जुल्फी। अरे तनिक भौहिया वहिया सेट कराइ ले। भौहिया अम्मा हम अपने, हे हाँ अम्मा, लेकिन भौहिया तो नाहीं अपना सेट कर पाइत। बरवा तो बलुक काट लीत। और वो अम्मा खाली अगवा जुल्फिया भर काट पाइत अपने हथवा कैंची लगा, पिछवा थोड़ा ना काट पाइबा। जब ऐसे बान्हा वान्हा चली था बार, तब घंटा भर बझाना रहा था, ओका छोड़ाई थे रिया कंघी लइका, और जब अम्मा पुछियान बहसई थिया, और जब ऐसे तनिक तनिक कटाई रही थी बराबर रहत, तो बाझत ना। हाँ, तो यही मारा तो कही था, लइ ले हमसे पैसा, जा बार बार कटाई ले तनिक भर, और का बोला भौहिया हिया सेट कराई ले। कल हिया गए रहन देखन है चिनगारी बहू पतोहिया आई, अरे खूब बढ़िया भौहा सेट कराए रहा थी। जही अपने मर्द मुहाई तही भौहा सेट कराए रही अम्मा, कि जाने अपने मर्द के नीक लागी सस संवरि के। अरे तो ना हमरे बेटवा मुहाते का? मुहाई था अम्मा। वो नहीं नाते तो हर घड़ी जुल्फिया कटाए रही था। वह कहा ना कि ऐसा बम्बई उम्बई मा कुल जुल्फी कटा कटा घूमे ली। तो हम कहन बाऊ ये बम्बई उम्बई में कमात हाँ, जुल्फी उल्फी वाली के देखिए तो सोचिए हमार मेहररुआ तो ऐसा ना आई ही। और कहूँ माने मुहाए ना लागे, प्यार वार ना नस करे लगा ही मारा। हम बारह मास काटे रही था अम्मा। हाँ तो नीक करत है पतोहिया, जाई था लई आई था 200 रुपया लई लियो, भवहिया सट करा लियो, पिछवा बरवा कटाई लियो। आने के पतोहिया के देखियो अम्मा तो तोहरे शौक चढ़ रहा ना कि हमरा पतोहिया ऐसा रहे। अरे तो देखेन ठियकुरिया सोकरे पतोहिया के मुँहवा, हम कहन हो या भवा सेट करावे और यतनी सुंदर हमार पतोहिया ना सेट करावे। तोरे तो गड़क धौनरिया नाही उनका पतोहिया। रुक जा पतोहिया, ठाढ़ी रहू, लई आई था पैसा। यहीं रहे रे पतोहिया, ना हेरक पर हर भर डोल जा। यहीं रहब अम्मा, यहीं रहब, नाहीं डोलब। लई आओ तू पैसवा। कितनी नीक अम्मा हमार ही, ऐसे हरदम रहती तो कितना नीक रहत। ऐसे जो सास मोहाए तो नैहर के यादे ना आवे। ले पतोहिया, पतोहिया रे, 200 का नोटिया नाहीं रहा ना पतोहिया, यही नाते 500 का लइया है, बचाए लायो बच्चा। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, जौन लागी लगा दे, बचाए लेबा अम्मा। ले हले, जाओ और टाइम से आई जायो, इज्जत से ती जायो बच्चा, इज्जत से ती आयो, हाँ। हाँ, तो अम्मा कहूँ तुहे समझावे के बा, हम वैसे होशियार हई, सीधे राही अइबा, सीधे राही जाइबा, कोनो दहिजरा पूत मेहरा हरा कोर नाई ताकब गंडा संडा। हम जब कुंवारी रहन ना अम्मा, तब ऐसे हम रहन, हमसे केहू के दाल वाल नाई गली। हाँ पतोहिया, ऐसा होई ही चाही कि अपने मर्दे के सिवा दूसरा केहू ना तुहसे दाल गलाए पावे। हाँ तो अम्मा खाली वह तोहरे बेटा वो हम छुए पावत है, लाइसेंस है नाते उनके न्याव के, नहीं तो केहू के हिम्मत ना होई दहिजर पूत लोग का। अच्छा जा, जा, जा पतोहिया जा, होशियार पतोह तो हम पहले हई, तब तो हम अपने पतोह से निश्चिंत रही था। जा, अच्छा जा। जय मिली आही घर मा कुल होशियार आही। पहिले हम जाई था पत्ता टाटा का जुल्फी, आ खूब बढ़िया फैलसी खींच के अपने दुल्हा लगे भेजब आज मोबाइल में। कटाई लिया बार बार, अभी जवान जुहानी बाय। हाँ, बुढ़ौती में तो वैसे ना कोनो शौक सिंगार नीक लागत ना करे मन कहे। का रे अम्मा, ई 500-500 के पत्ता उड़त है शायद, हाँ? अब हम मांग ली तो चवन्नी ना निकली, अंगिराए लगबू। पतोहे के दाई देखो कैसे निकल के हम ताड़े हाँ, लाइक 500 रुपया पकड़ा दी सही नास लपेट के। अरे तो बार बार पुछियान रहा कहत रही, जब झारी था तो बझाई जात है। तो अम्मा तनिक बरोबर कटाई ली तो झरात नीक, तो हम कहन जा कटाई ले, और तनिक भवा हवा सेट कराई ले देव। के ना रखौनी सखौनी, नकचरात बकर भाई भाई आवे तो यह कही, बहिनी हमार टीम टाम से नाई रहती। ए, मन बढ़ावत हो अम्मा तू, पतोहे का शौक ना पूरा करत हो, मन बढ़ावत हो मन। कहियो अघाबू। हमरे अम्मा कम ना जानो, अब हम चवन्नी मांगी तो हमरे दाई नाई निकली, पतोहे के दाई निकल गए। घर ही सब भवा हवा अपने हथवा सेट कर लेनी, इनका पतोहा जाई है ब्यूटी पार्लर। देखो ई एकरे कस खाली गवा का हम पैसा दे दी हम। जब ओकरे नाई भवा उखारे के ढंग है घर ही तो गए आपन। ए अम्मा कहाँ चली? हम होक दियो हाँ पैसा। अरे तोरे लाज शरम है कि नाई, मने बियाहल थोहल तय होई गए और ऐसे बिया लाख रुपया मांग बैठा थे। काहे कुंवार रहन तो दावस मांगत रहन, अब बियाह थोए बैठन तो अब दावस ना मांगी का? नहीं, अब तू दूसरे घर का परिवार होई गयू, कैसे मांग पावत हो? हमार बियाह गौन होई गए रहा, तौन हम बाद में नैहरे चवन्नी नाई महतारी वापस मांग पावत रहन, और ना मांगे जाई। अच्छा मरघट्टी में नहीं का महतारी नहीं तो दुश्मन हुआ, मने ई बता कि हमारे इतना दांत रहा, हमरे दांत में तो तार नहीं लगवा पाए हो, पतोहे के भवा सेट करवावत हो। माँ, माँ, दांत माँ तोरे नाते बाढ़ गए रहा। वो देखो, तरवा तोहरे बप्पा लगवाए रहे, अब कहत हो कि ऐसा नहीं बस। हाँ, लगवाए रहे, एक दाई, दो दाई में हेराई गए, तब फिर से नहीं सोचू कि तार लगवा दिए, तब दांत कुल बत्तीसों दतवा बहरे बहरियान रहा था, ये दतला बुआ, दतला बुआ, इनाते सब हमें कहतो, हाँ। अरे, तो तोरा दतवा महा जब बहरियाई गए, तो तोरा जी तो का दतुला, दतुला करे लागी, तो तोरा दतुली ना ऊपर गए। अब दांते वांते तारे वारे पैसा जा हुआ अपने ससुरिया मांगो। अब तू दे देबू तो मरी जाबू, प्राण निकल जाई तहार। ससुरा पति बा देखाओ। पतोहिया तो ना ऐसे खड़े खड़े सरापति। मरे जाओ तू, बहुत मुहाथी पतोह है। लाओ दे दी हुक 200 रुपया। कर कच मचाए दे थी। अम्मा, आइ गए ब्यूटी पार्लर। आइ गए पतोहिया। हाँ, नजर न लागे। ये ओरिया जुल्फिया कटाए रहत रहे, वो ओरिया कटा लिहे पतोहिया। हाँ अम्मा, दोनों सइटिया के। और पिछवा कटा लिहन बराबर से अम्मा। ए अम्मा, देखो भौंहिया नीक सेट करा है। हाँ, हाँ, खूब बराबर चिक्कन का है। अम्मा हो, उ का बोला, 300 रुपया खर्चा हो गया, 200 बचा है। तो ऐसन करे, 200 ओका दतुली क दे दिहो, अपने नंदिया। अच्छा अम्मा। और जाओ, बर्तन वर्तन कुल वैसा परा है, तू टाइम ज्यादा लगाए दिहो। जाओ कुल माज धोइ लो बच्चा। हाँ, हाँ अम्मा, जात है। अम्मा, बर्तन मा हमरे वहीं मनम लाग रहा। बाकिर तो ऐसन ऐसन क्रीम मुँहा भरे में पोती पोती मार भोथियाए डारी गलवा। हम वहीं बैठाए रह गई घंटा भर। एशियल फेशियल मा अम्मा बड़ा टाइम लागत है। अब का जानी, हम ई कुल तो कराए वराए नाई है, तो का जानी, हम तो सोचन पतोहिया बड़ा देर कइ दिहिस। अबे अम्मा, ऐसे गलवा वलवा मा पोती पोत थप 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 मारे, हाँ? ओकरे बाद कहाँ सुखाई, तब ओका उजारे, तब दूसर लगावे, तब तीसर लगावे, ऐसा ऐसा पकड़ी बझाए रही ना अम्मा। अब बर्तन मा हमरे जेरा वहीं लाग रहा कि हमार कुल परा है काम धाम। अच्छा जा, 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 माज धोइ ले ना पतोहिया। और सुनो, तनिका करिया डोरा वोरा गड़वा पहिने रहो, नहीं नजर आइ जाबे। पूरे खानदानवा में तोसे सुंदरा पतोह नाई है। ठीक है अम्मा, बान्ह लेब करिया डोरा। हाँ, बान्ह लियो, नहीं तोरे दोनों परानी जब निकरत होबो साथे मोटरसाइकिल से, तो दुनिया नजर आवत होई, हारत होई कि देखो यनकै जोड़ी कैसा है। पतोहिया सम्हारे बा कुल। हे मारा करिया डोरा वोरा गोड़े में बान्हे रहे चाही कि जे केहू नजर वजर मारे तो लागे ना। बान्ह लेब अम्मा, बान्ह लेब, टेंशन ना लेब, बान्ह लेब, अब्बा आ जाए हेर के बान्ह लेब। हाँ तो जा बच्चा, माजो धो। हाँ, हाँ अम्मा। ऐसा समझदार पतोह सबका मिल जाए तो सबका घरा नीक से चल जाए। देखो कहा थी कि हुआँ ब्यूटी पार्लरवा मा होसात रहन कि बर्तनवा छोड़ के आई माजे क परा है। केहू के नजर ना लागे हमरे पतोहिया। हे आँख बाट कुचुर कुचुर 12 बजे सझौआ, बलमा हो लइऔता तेल गमकौआ। का हो ललका भौजी, बहुत होसात हो अपने बलमऊ का। अरे बच्ची, हम आज धोक बर्तन लइके घर मा जात रहन तो गाय दिहन एक टोक और कहो। हे भौजी, जानत हो, अरे जब तक हम हई वही रहे दो माजे धोवे का। ठानी ठानी देखत हो सभे नैहरे चली गई ठौरे ठौरे, शायद तू अकेला हयो। थोरे हमही सथवा कमवा करा लेब तो कहूँ कट जाब। तू ना हो ना भौजी, सुनो। ऐसा ही थी, कै बजे सूती के सवेरवा उठेलू, पहले ही बताओ। हम रोज भी नहीं बहिनी, हम 5 बजे उठ जाई था, काहे? इतना जल्दी उठे के जरूरत ना है, हाँ? ऐसन करा ना भौजी, सूता करा 7-8 बजे के लगभग। जब हम कुल काम कर होई, तब उठो, अपन बुरुस मंजन कर लिया करो, और हर चाह वाह धरे रही, पी लिया, तब जौन करे को तौन करो। ई काहे बच्ची इतना आराम देबू? नेकी के जमाना ना है का भौजी? अरे हमहू बेहाल थोहाल हई, हमहू दुख तकलीफ समझ सकित है कि चलो आए बाटी भौजैया का लाओ मौज दे दी, कम से कम 8 बजे 7 बजे सूती का शायद उठाए दिन चढ़े। और नंदी बल पे तनी भर सुख भोग लेबू तो कोनो पाप हो जाई का हम? तब ठीक है, बिहान से उठल करब 7-8 बजे के लगभग। हाँ, देर में उठा कर, कोनो जरूरी नहीं है, पछिला उठ के पानी पीटो। ठीक है, तब बहुत नीक है। हाँ, जाओ बर्तन तो धोई देना भौजी। याद राख्यो, कोनो जरूरी ना है, हम हई, हम उठ परा करब। हाँ, हाँ, बहिनी, ठीक है। अब मजा आई, जौन अम्मा बहुत मुहा थी, 500-500 के नोट उड़ावत थी इनके ऊपर। हाँ रे दादा, कितनी नीक हमार नंदी हई। ऐसे ही इनका हरदम दिमाग में विचारवा नाचत कूझत तो कितना नीक रहत। अब तो हमें 2 घंटा के ज्यादा वफा दे दी, देर तक 2 घंटा सूतब। ऐसे सबका नंदी मिला। पुअई पुअई आटा क लोई कुआं कैले बा। खोदी खोदी ढोढ़ी के मुअना कुआं कैले बा। मैं तो मजा आइ गया अब सूते देर तक। अबहीं जौंहाई आवत है, मनाला साथ है। कै बजा? अरे दादा हो, जौन जौंहाई आवत है। अबहीं 7 बजत है, घंटा और सोत ली, 8 बजे उठब। का रे अम्मा, बुरुस मंजन करे रे, हले खाना खा। ई का रे बहिनी, आज तक कैसे खाना वाना परोस के लाई आए रे तोर भौजी? अब तू जब इतना मन बढ़ावत जात हो भौजी के, तो मने बढ़त नाहीं चाहिए का? हाँ? के पतोह मन बढ़ावत है, तब पतोहन का मन नाहीं बढ़त है का? यस मन बढ़ा के अभी टांग टेरे सूतत ही, जा देख ले चाहे। तब क्या बना गोरा? हम 10 रोज का नैहरे जो चली आई, तब अब गोरी की भौजाई सूत के उठे, तब करे, तब खाई। हम खा ली थकाई के, सूते में। हले ले इतना खाना खा। दाल बना दिया ना, भात बना दिया ना, और लौकी के पकौड़ी, वही से खा लिया मत, तरकारी उरकारी नाहीं बनाए है रे। बहुत मन कहत रहा दाल भात बरिया। हाँ, तो दाल भात लौकी के बरिया तो नीका लागत है, लाओ, एकर मजा कुछ अलग है। बड़ा बढ़िया बनाए है बहिनी, रंग रूप दाली वाली देखात है। नया पकौड़ियो बड़ा सोना है। अरे दादा, बदल बदल तो खाई ही चाहे खाना पानी, तरकारी तो रोजा खाई था। का रे अम्मा, यक्को टोक नाई पतोहिया बोले रे, जब हम कहन कि सूतत ही देर तक। अरे होई कौनो दिक्कत सुक्कत, सूती के नाई, सूता वाली नाई होया बहिनी। करा करत ही हमार पतोह। अब खाए लागो तो अटक जे मर जाए, तोहरे पतोह का गलती ना कि तोहरे लोटा में पानी धरे अम्मा बैठी ही खाना लेकर पनिया नाई है। उ तो ना देखाई तोहरे पतोह। अब ना ला के लोटा पानी दी ना तो सुसनी चढ़े खात के वो मरी जाबू। अरे तो सूतत ही बना, अखिया से देखत तो लाग धरत ही। जलैया पनिया। तनिक पान दइया वार दी त खाई, जात हई। ई त लागत है हमार इहउ गुन फेल होइ जाई। अबहिउ महतरिया नाई बिगड़िस भौजइया के ऊपरा। जे समान महतारी पतोह मुहात ही, त केहू के सासु नाई मुहात ही पतोह। अब बिना बिगाड़ करवाए दिहे रहब नाई, तब्बे जाब अपने ससुरे। जौन बहुत जमत है सास पतोह हम, बिटिया बेकदर भई, इतना जमत है सास पतोह हम कि बिटिया होई हम आही नैहरे, हम बेकदर भई इनके दुनो जनी के मोहब्बत मा। जाई लाई दई दी पनिया, नाई महतरिया मर जाई तो नैहरो नोहर होइ जाई, इहो तो बात है। ऐसा होई ही चाही, तनिक भर दिक्कत सुक्कस में ही पतोहिया तो बिटियवे खाना बनाए दीस। बनाए तो बाय दतुली बड़ा चटकार खाना। ढेर रोज से हमरे दिमाग में नाचत रहा कि दाल भात बरिया मिला खाए का लौकी। अरे हे, का भरे पतोहिया? अरे मने कोनो दिक्कत सुक्कस है का रे? 8 बज गए, दिन चढ़े भर सूती रहत है, दूसरा दिन होए। काल्हो वैसे तू देर तक परी रहू, 8 बजउआ उठिउ है, बुरुस मंजन किहू है, दतुली चाय वाय बनाइस तो उठ के पीऊ है। और देखी था आजो वैसे परी हो। ई कवन आदत हो बच्चा, मने पतोहन का पतोह अस रहो, जैसे पतोह करत धरत ही, जैसे पतोहन का रहे चाही वैसे पतोह रहे तो नीको लागे। दिन चढ़िया भर तू सूती रहबू, कवन हमरे यहाँ पानी पीटे खाए? काम धाम सबेरे सौकेरे निपटाए लो, दुपहरिया में सूती जाओ 1 घंटा 1.5 घंटा, फिर आपन संझा का चाह पानी उठो पियो, फिर खाना पानी बन गया खाओ पियो, माज धो, फिर जाओ सूतो। चलित है अम्मा, चलित है। और खबरदार से अब बिहान से सौकेरे उठो जैसे पतोह सबका उठत ही। हमरे घरे पछिलहरो नाई कहे जात है उठे का कि पछिलहरा के उठाओ। आपन टाइम से 5, 5:30 बजे तक उठ जाओ। ठीक है अम्मा, उठ जाल करब, हम तो उठते रहन। हाँ तो का भय, उठत रहू तो अब काहे नहीं उठती? उठ जाल करब अम्मा, उठ जाल करब, उठम कौन है? सही बात है, आदतिया तो खराब कैली था अपन। सौकेरे उठे से स्वास्थ्य अच्छा रहत है, ईमारी बीमारी नाई धरत। एक ठो कहावत कहा है कि सूर्य के उठे से पहिले उठ जाओ, तब स्वस्थ निरोग जीवन पाओ, नाई रोगी होई जाबू। अब कही तो अम्मा, कहल जाए तो कनवा पकड़ ली, ना उठन बिहान से तो कहो का, हम उठी का? अपन कुल जैसे करत धरत रहन, कह धैलिया करब, वो हमार नीक रहा। जब से अम्मा हम ऐसे लिजड़हिया नस परी रही थी ना, तब से जान परत है कि कितना बीमारी धैली है बा। सही बात है, देहिया बदल जात है अम्मा, बस फुर्त रहत रहा। हाँ, तो माटी मुआवा होई जाबू। आ उठ के झट से नहाओ, नहाओ, परी रहती हो। वह दतुला ननदियो ना कहती तो हम सुतबे ना करी देर तक। वही दादा, वो तो वहीं नैहर करे, नैहर के चली जाइए, यहाँ हमरे परिवार काम है। हम करे धरे रहब तो हमरे देह फुर्त रही, हम तो लुंज होई जाबे, रोगही होई जाब उनके आए। हमार देहिया कुल गरहू गरहू यस लागत है। जौन कह पाएब हम अपन कह धैलिया करब। 8 बजउआ कहे ही सूत के उठा करो। ई मेर के सुख मन आए भोगे खा। इतना हम्मा अम्मा मानत रही, मोहात रही, आज अम्मा हम्मा खरी खोटी सुनाइबो कही। जब वह मेर काम करब तब क्या हम्मा मोहाई? मोहाए वाला काम करत रहन त अम्मा मोहात रही, हमें नीको लागत रहा। बिहान से उठब चाहे जौन हुए। ये अम्मा, लाओ ना, लाओ तहार ये करुक तेलवा लगा, गोड़वा वोड़वा सार दी, तो हर घड़ी तहार पिरावल करत है। हाँ पतोहिया, गोड़वा वोड़वा कान काहे पिरावल करत है? हाँ तो अम्मा बुढ़ौती में खून ना आई वतना रियंगा तो देह पास करत, तो तनिक मालिश वालिश कर दो तो खून दौड़ा करे लागत है, नहीं टांस पकड़े के डर रहत है, या बुढ़ौती में फालिज वालिज यही नातिया मारत है। अच्छा बच्चा, तनिक दबाओ तब सारो। हाँ अम्मा, तनिक गोड़ा पसारो तो सार दी। थोरे थोर करुक तेलवा पोते ना पतोहिया, ना सड़िया वड़िया पोताई जाई। वैसे ही थोरे थोर लगाई के देहिए में सोखाई दियो मालिश कई कई। हाँ हाँ अम्मा, हम सोखाई दिया, तुम्हें बताओ जरूरत नाई है। इतना थोरा ना अपने अम्मा को हम तेलवाई दिया। अरे दादा, हम चाहित है कि सास पतोह हमार दुई चूल्हा बरवाए के रही तब जाई अपने यहाँ, लेकिन देखी था ये तो जमता ही जात है, बिगाड़ होए नाव नाई लेत है इनके दोनों जनी का रिश्ता। लागत है कुछ दूसर दिमाग लगावे पड़ी। लाओ बाऊ, चाउर दाल कुल फटक पछोर के डब्बा में भर भर धई दी। हाँ, अम्मा का जीव नाई मानत, पछोरा छोरा बैठ जानी, वैसे उनका आँख कमजोर है, बुढ़ौती में आँखी जोर परी। हम नए आँखी से अपने बिचारे उचारे रहा करी, ठीक है। अरे हे ललका, तनिक एक जोड़ा साड़ी देती हो। अरे वह हम जाए के रहा अपने नैहरे रखौनी बान्हे, अब बहनी मारे कंजूसी के नवा साड़ी वाड़ी नाई लाए पान, तो एक ठो देतू तोहरे लपेट के चली जाइत। दादा, तू बैठहू के नाई कहू, अपने बैठ गन। अब हम का करी? हमरे गाँव टोला मोहल्ला मेहरारून के अकिल नाई है। मने हमार सास खेते चली गई, घरे नाई। अब बिना उनसे हम पूछे कौनो चीज घर का कैसे दे दी? अबहीं उनके जियतवे कुल नाई अच्छा लागत हम्मे। अब हम अगर दइयो दी तो राही में हमार मौज लेत जइहें कि पतोहिया अपने मन का ही, आजू से अपने मन का करा चाहेली। अरे चाची, का बोला, हमरे बूढ़ा नाई ही, रहती घर तब अउती। अरे भली भाई लट्ठू साड़ी बूढ़ा से पूछ के देबू तू? मने जाति के 1 घंटा कट्टी मांगी था, बरखौनिया बानी के भावक चली अइबा, हम नैहरे के बात रहा तब मांगी था, नाई तो नाई मांगे आई था हम साड़ी सूड़ी। और कौन कही दादा कि हम मांगित बाटी तो तहार धराव ढैले जोर तलाक दे जाब। का हो चाची, का मांगे आयो? अरे दतुला बहिनी, है कहन तोहरे भौजी से एक ठो साड़ी देती लपेट के चली जाए, त घंटक नैहरे तनी रखौनी बानी आई भाई के। लिहन नाई कंजूसी, कंजूसी मा कहन घंटक काम रही, चला ले टोला मोहल्ला मेहरारू, आपन हित व्यवहारिक होते ही अटीदार पटीदार दियाबे करिहें। कहो कहत ही है कि सास घरे नाई ही, बिना हम पूछे पछोरे नाई कुछ दिया। अम्मा होती तब अउतिउ। अरे या ललका भौजी, ऐसा नहीं क्या अकिल है? अब साड़ी कत्ती का अम्मा से पूछा? अब ई कुल चीज तनी भर 1 घंटे के इज्जत थाम देक चाही। अरे मांगत हो तक ठू ठाक दे नहीं, कौन सा घटंती है इनके? अच्छा बच्ची, तो जब ई मेर बात है तो जाई था लाई था दे दी था। अरे हाँ, जैसा अम्मा तैसा तू। क्यों तो मलिकार है घर, हम कौनो बात नहीं है, लाग दे दी था। हट जा बहिनी तनी भर। हटन जाओ। जाई था लाग दे दिया, जब ई मेर बोलत ही। ई तो कहो बहिनी, तू चली आयो, नाई देती ना तोहरे भौजी हमें ठु लुगा। वैसे है ये अकल बुद्धि तब ना। अब साड़ी सुड़ी का अम्मा से पूछा, अम्मा कहो ना फांसी दे दी। हाँ, हाँ, लियो लइयान। लियो चाची, हाँ, लियो, लइ लियो। देखी तो चाची कौन सड़िया दी, हाँ? ए, ई तो एकदम अच्छा, लइ जा चाची, लइ जा, निक्का दे दी मांग के। चाची, लइ जा, अच्छा। चलो बहिनी, एक घड़ी ठेकान होई गबे का कट्टी बहिनी, अब चलित 1000-1500 भूजित तो नाई नीक है। एक घड़ी टोला मोहल्ला दे दी, थाम दी हमार गजिया। हाँ, तब और का चाची। रकौनिया निबुक जाए तो लाग दुल्हनिया परियस वरियस कइ के बढ़िया दइ जा। अरे अच्छा, कौनो बात ना है, दइ जाओ। इतना महंगा कौन जरूरी रहा, दइ दियो। अब मध्यम सध्यम दी तो हमरे इलाके के बई होई कि इतना मध्यम दइ दी। मनम सोचबो करती, का पता मुँह पे कह देती कि नाई ठिकाई। यही से हम दादा उठा के अपन महंगिया दइ दिहन डाले पर कि का करी। अरे तो इतना जरूरत से ज्यादा सोझो नाई बन जाए के चाही कि अपन कुल गंवाई दियो। तनिक बुद्धि से चली होती, अब तनिक खोच खरोच कर लाग जाए, फार वार के लाई है तो पछताबू, इतना महंग उठा के ला बसे दइ दिहू। चली था, अब मजा आई। का करी दादा, अब चाहे फार के लावा, चाहे जौन कइ के लावा, अब तो दइ दिहन संतोष है। पानी मांगत रहे रे अम्मा चिल्ला चिल्लाए। हाँ बहिनी, तनिक मांगत रहन, पीत हुआ खेतो करिया चली गए रहन तो मुँह सुखाए लाग रहा, लाओ। अरे अम्मा बैठ गए ना, अब इत्मीनान से ठू बात बताई थे तोका, सुन, सुन ले तब पानी पिए। कवन बात हो बहिनी? अरे अम्मा जानत है, अरे आ रही घुल्लुर का चाची रे अपने घर साड़ी मांगी है, रखौनी बांधे जाती भाई के नइहरे, साड़ी नाई रहा। जनते हैं उनके इतना रुपया पैसा का आमद नाई है, तो कही कि बहिनी हम जानबूझ के पैसा नाई खर्चा करा चाहन कि टोला मोहल्ला से मांग के पहन के चली जाओ। अरे अम्मा, त नाई रहे, खेते गए रहे, अब आई या ललका भौजी चाउर बीनत रही, वह दाल वाल कुल फटक के डब्बा में धरबे रही। त नाई जनते, आई और डायरेक्टर ललका भौजी से मांगी, और वह जुरता ला बस्या, ना पूछब, ना जांचब, ना कुछु, ना काहव। गई दन से डाले के साड़ी, महंगा साड़ी अरिया उठाई के, और ला बस्या दई दिही, लइके चली गई। बता, तोरे जीते टोला मोहल्ला व्यवहार बनावत ही। अब बताओ, हमरे लोग का जमाना रहा, बिना अपने सास से पूछे एक ठो सुई तिनका नाई केहू के देत रहन टोला मोहल्ला। ऐसे और वह हल्लुक होइ जइहैं उनका और मजा लिहैं टोला मोहल्ला, कहिहैं ई कि बताओ आज से अपने मन के हुए चाहती पतोहिया, घर नाई चलाए पाई, सहललई वाली हुए, सहललई मा उड़ावे वाली हुए। ये सकुल पतोह जेकर करैली ना और टोला मोहल्ला मेहरारू गोल बनाए के बतुआए ली और तेही हंसी उड़ाए देली। आपन हंसी उड़वावत ही जुल्फाहा। बताओ उनका इतनी हिम्मत होइ गई कि अभी हमरे जीते मलकई झारत ही वह। बाप रे बाप, डाल एक साड़ी और वो महंकी, अरे वो महंकी सड़िया जानत है, अरे वो 12,000 का साड़ी रहा। अरे अम्मा, हम का करी, हम तो ताके न तकते रह गए, हम कहन मने बताओ दादा। अरे अम्मा जानते, हम अपने ससुरे रही, हमरो हिम्मत नाई होत रहे कि बिना सास से पूछे कोनो चीज ला बसे उठा के दी। सीधे हमसे अगर कोई मांगत है ना कि फला चीज दे दे भाभी, फला चीज दे दे चाची, तो हम जुरते कही थे कि बहिनी, वही, वही मम्मी पूछो। अम्मा, हम इतने होशियारी से कह दियल करी थे, जब कि हमसे आवत ही कुछ मांगे, तो कहती थे, "वही मम्मी वही है, देख लिया जा बच्ची।" और इहो नहीं कहा जाए कि मम्मी से पूछ के तब दिया या अम्मा से पूछ के दिया। अरे हमार बच्चा बिटियन का तो होशियार बना के हम भेजले है, यानी कि हाँ, जेकरे जेकरे घरे गहू तेकर घर संभारत ही, लेकिन हम का कही, अब ई जुल्फहिया अपने मन का करे लाग, बिगड़त चली जाती। तब का अम्मा देखत है, वन्हन बीचे देर तक सूतत रही, दिन चढ़े भर, तब गए है, तब बोले है, तब उठी हैं, ओकरे बाद अब मलिकई झारत ही, टोला मोहल्ला में अपन सहललई देखावत ही, नाई जनती सहललई वालिन का और बुराई हुआ था पीठ पीछे। सभे जान जाते चहकद्दर आही। अब चली थो ना हम बताए थे जुल्फाहा कौन का बिना जुल्फी नोचे नाई रहा। 12,000 का साड़ी ला बसिया पकड़ाई दी, वह जे आ रही बुजरो वही, 12,000 का साड़ी कहती, 1200 के नहीं पहने हुई हैं। अरे अम्मा, हम तो कहबो कि हन रिया हमारे परी रहन वही, और कहन कि अरे मने भौजी तू बौरानी रहू, इतना महंगा साड़ी उठा के डलक दे दियो। कहती का करियो, कहती नाई नीक है। अरे वो लिपत पोतत रही रे अम्मा, आड़े आड़े जानत है, जौन मेर करती ललका भौजी ना, ये सब ठीक नाई है। रहो बहिनी, रहे दे, हम पानी पीबे नहीं करब, रहो जाई पहले बुजरो खबर ली। आज उससे अपने मन का होती मरी जाब तब लुटायो बुजरो, चार रोज लुटाइबू, ओकरे बाद मूड़ पकड़ के बैठ जाबू कि सही बात है, हम आपन तो लुटाई थे। अब मजा आई सास पतोह हमा हुए, बहुत मुहात रही अम्मा हमरे। बताओ, हम नैहर करे आई, हमार उतना कदर ना है जितना पतोह है, पतोहिया, पतोहिया। अब मुहा पतोहिया तू। ए, ए जुल्फैया, ए, अरे ई का तोहरे सौरी ओरी पड़ गया है का हो? हरदम कोठरी पकड़े, जब देखो तब सुतले मिलैलू तू। नहीं अम्मा, अभी नहीं अरहर दाल, केराई दाल कुल बिचार उचार के घामे झुरवा अरुआ नीक के डब्बा अब्बा कुल सहेज दिहन अम्मा। अब का बोला चौरा उरा फटक के धई दिहन 15 दिन का। ढेर ना बिचारन अम्मा कि बरखम किया पड़ जाई। यही मारा कुल कह लिहन कि अम्मा हमरे ना बूढ़े जो आँखी के ऊ करे के पड़े। आँखी जोर परत है अम्मा, जांगर लगाई कैसे ताकत है निहार निहार। अब तुहसे कबो ना बिचरवाई। माई नहीं का जुल्फा हाई मीठ मीठ बोलत है का रे? नहीं अम्मा, काहे मीठ मीठ बोली थे, दिल से कही था। ओ अम्मा, मीठ बोले कौन सा वाला अम्मा, तू कौन मेर हमसे बोले लागू इतना मुहाती रही हो? अइया नहीं का, आज मलकिन तू बनत हियो। अब आही खुटरो को चचियावा का उठाए के तू उतना महंग 12,000 का सड़िया डलवा वाला दे दिहू है। रखौनी बांध है का? अभी 1200 का साड़ी मन के चुतरप नाई कब्बो हम देखें। अरे वो का बोला अम्मा? अरे दादा, वो रही बहिनी, रही दतुला बहिनी। हाँ तो का करती, उतना महंग सड़िया तू उठा के देवे लाग रही तो छोड़ के तीत बन जाती का? जब तू दियती हौ, लुटावती हौ आपन मारे सहला लाई के, तो चला छोड़ के धइले। अम्मा, हम कहे रहन, हम कहन कि अम्मा हमार खेते कहीं आई जाता बब्बे दिया बाय, हमें नाई अच्छा लागत। और हम कहन कि हमू मेर के पतोह नाई होई कि सासु वासु घरे ना रहे तो अपने मन का मालिक बन के दिया ही ले आई सबका। तो अम्मा जानत हिउ, इतने पे वो कहती कि मने बताओ यस, तब वह बहिनी आई, दतुला बहिनी, तो कहीं कि अम्मा तब दे दिहन सड़िया। हाँ। कहे ना रहन कि का कर इतना महंग साड़ी दे दियो 12,000 का, अम्मा बोली, हाँ, देखो बोलत ही तू, हाँ। अरे बच्ची, तो नाई जानत रहन, हम सोचन ना कि 12,000 के सड़िया दे दी, जौने से वही ना सोचे कि पतोहिया कितनी होशियार ही, 400 के साड़ी सड़ली दई को हम अवत्य भाई। हम सोचन अब मने मन गरियावत रही भर जइहें कि कितना पढ़े ही इनका पतोह सल्लाह साड़ी दे दीस। हाँ, हाँ, जान परत हवा लार्ड गवर्नर के बिटिया रही कि वह महंगाई पहिना थी। तू नाई जानती हवन, हाँ? अब जतो आज के तारीख से ही मेर मलिकई दिखावे कोशिश की तो पकड़ के झोटा नोच के तुहे तोहरे नैहरे खदियर दिया। तू हमरे घर का मलिकई, घर संभाले लायक तू हइये नाई हो। तू तो आई गई हो। अच्छा, केकर पतोह अपने मन का ऐसा करत ही? करत ही कहू का? नाही अम्मा, केहू नाई करत ही। हाँ तो उन्हीं लोग के पतोहियन से सिखाओ कि उनके लोग के पतोहिया कैसे न अपने घर में चलत ही करत ही, उन्हें दांज दियो। अम्मा जानी था। रह दे अम्मा, जाए दे, हाँ। जाए दे, वो शाम तुल बचा कैसे लेके आवे तो फिर अपने धवाइया। भाग चल, मरे दियो, अपने मन के करे ही। बोले के मना कहे तो बोल, अच्छे हम जात हई। सबका सीधी बात, आज के तारीख से जो तो तुहें अपने मन का करे खाए, हाँ, तो करो तू अपने मन का। चार रोज पुलुक पुलुक मारे सहललई के उठाए उठाए जे क्यों कुछ है आई नीक बने के चक्कर में देबू, और जहिया बुजरो हम मर्यान, तहिया दियोनो कान खोल के सुन लियो, जेका लुटाए रहबू ना, तही का दियो के बाद पछताबू कि कैसे हमार सामान सब जनी तनी घरी मांगे आवेली उठाए उठाए दीत है। तब अपने तोहरे मुँह से निकले लागी, बहिनी ना आई है, चाची ना आई है, दीदी ना आई है, बच्ची ना आई है। तब बड़ी सहजाकुर बने लगबू जब मुड़ो परी। अम्मा, अम्मा माफी दे दियो, हम अब ऐसन काम करबे नहीं करब। कहो अम्मा, तोहर गोड़वा पकड़ के छान ली, करब ऐसन काम तो कहो। अब तोरे बुजरी के भाग जाई हम ऐसे, हमार पित को पे होता तो का देख देख अपने हमारा का करा थी। बपई के अम्मा हमसे अब हम बुजरो उजरो कह कह बोलत ही। इतना बढ़िया अम्मा, अम्मा मानत मोहात रही, हमार दिमाग ठौरी के रहत रहा, हौसलम कुल काम करत रहन कि हमार अम्मा, अम्मा कितनी नीक मिली। हमें चार गारी दे दिया, बोल दिया, वो नीक है। लेकिन अम्मा, हमें लागत है कि जैसे केहू के चढ़ाए पर अम्मा बोलत ही बुजरी उजरी हैं। अब तो इहो होशियारी फेल होइ गए। माफी वाफी मांग लिहिस भौजैया महतरिया से, महतरिया चुपाई मार लिहिस, माफ कर दिहिस। समझ में ना आवत है। अब लागत है कोनो दूसर दिमाग लगावे परी। जतना 500 रुपया उन्हें पकड़ाए रही, हमरे आँखी में खुरकत है। पतोह के आगे बिटिया के दुख नाय समझत रही। वतना अब हम बिना दुई चूल्हा जलवाए रहब ना यहाँ। एक आइडिया दिमाग में आए, चली तब यह गुण लगाई, सबसे नंबर एक गुण। अब की तो होइ जाई, होइ जाई महाभारत। हे पतली मोरी कमरिया जैसे लचके है अमवा की डार, हे राजा जी। हे छूले मोरा मनवा जैसे यौना की धार, हे राजा जी। ए भौजी, सुनई? आई गई। का हुआ बहनी? अरे जानत हो, कल यहाँ गरन पच्छू टलवा, तो देखी दिनताड़ी माई तो कहीं आ बहनी बैठा, तो हम बैठन न भौजी, तो ऐसे ऐसे मने कुल बात चलेला कि गाँव में केकर केकर पतोह है सबसे सुंदर, सबसे स्मार्ट और घर संभारे वाली मिली बाय। तो भौजी ऐसे सबका नाम गिनाई गए, तो जब तहार नाम आए तो सब कही सरे हाँ नीक से तो कुल करत संभारत ही और सुनर चिकन इतना ही, लेकिन तो बड़े परदम रहत ही। एकर मतलब? एकर मतलब कि सभे कहत रही कि सहूर वहूर मने काम धाम ऐसन करेनी कि जान पड़े जैसे अनपढ़। अच्छा? हाँ, और सभे इहे कहत रही कि ऐसे निहुरी के और कान कौन मेर देहाती नियन औरतियन घर बहारे वहारे नी। अच्छा? हाँ, तो वही हम कहन कि मने हमार भौजी ऐसे है रहत ही और सुंदर कितना ही देखो, तो सभे कहिस कि दादा सुंदर वह कुल हुआ और इतना नहीं, थोड़ा सा बियाल अप टू डेट लागे के चाही, बड़ा मनई लागे के चाही, थोड़े के तनी भर अच्छा से काम धाम स्टाइल से करें, स्टाइल से नहीं करती गाँव के बजर देहाती औरतन खत कराई। तो भौजी हम सोचन रही भर कि बता हमरे भौजाई कितना बुराई, तो यह कही था ना भौजी, कैसे तनिके बहारा करो ना, तनिके बहारो, बढ़िया बकायदा जैसे जुल्फी उल्फी निकाले रहो वैसा और अच्छे से कंघी लेके निकाल लियो। और तनी मनी कैसे जब बहारो ना तो ऐसे थोड़े का पीठ और थोड़े का पेट कुल थोड़े थोड़े दिखाए। समझ गए बच्ची, समझ गए, समझ गए। हाँ, तनी बजर गाँव देहातिन घत नाई कि पूरा लपेट लियो। कतई नाई, अब हम तनिके बहार अब बड़ मनई, हमरे कुल ढंगा है, लेकिन करित नाई, सोचिल अपना घर परिवार का मनई होता, ऐसन का करे करी। लेकिन त चला, जब नक्शा में रहे के त नक्शा में रह के काम करब, एकदम महस से शहर के मेहरारू घत ऐसे बढ़िया टाइट के खड़ी का और अच्छे से, मतलब स्टाइल स्टाइल से। हाँ भौजी, हाँ, हम बताओ, ओकरा बताए दी हम। जात है भौजी, थोड़ा कम चना भूज के खाए। जा, जा, जा बच्ची। लियो, अब ऐसे झाड़ू लगाई टाइट का कई का शरीर तनिका। अब तो सिलुल पर मसाला पीसब तो वहू ढेर नाई निहुर के हिलब, हिलबे नहीं करब, बिना हिले पीसब। दूमी दूमी हील हील पिसान सानत रहन, अब हील हील पिसान तनिको नहीं सानब, खूब पैसे कड़क के टाइट कर दिया कई के तब सानब। काम करत करत दिया है तनिको नहीं हिलाई। बढ़िया ही गाँव मेहरारू हम मध्यम जानत ही। कहाँ जात रे अम्मा? अरे जात रहन, देखत रहन कि दयू बाबा ओरमे आवत है, लागत है कतना पानी काट दिहे, देखत नाहीं घेरे है। हाँ, घेरे तो हाँ। हाँ, तो उहे जात रहन गोड़ो मेढ़ौरिया तनी बान्ह दी, कौनो दहिजरा कटाए दियल करत है, हमरे में पानी भर जात है हरदम, एतना पानी थोड़ो ना चाही। दहिजरे कुल का कराला, मेढ़ौरिया काट देत है, ओकरे बाद में बस, अभी जल्दी खाद बवान है बहिनी, बहिकाने खेत में चला जाई, जाई से मटिया काढ़े काढ़े काछ के, और पैरा वैरा धई आई। दुइ चार हाँक सुनाई दी गाँव गढ़ी मनइन का टेंट पाट बोली के, तो क्यों ना जइहें मेड़ी सेड़ी काटे किनारे। हाँ अम्मा, सही कहत है। अहे अम्मा, जानत है, अरे ललका भौजी के भाव दिया तही तही बढ़ावत चली आ रहे वन है ना, फैशन करवावत रहे, भमा सेट करवावत रहे, बार कटवावत रहे वन के, जुल्फी निकरवावत रहे। अरे अब बढ़ाई दिहे एतना तय ना कि अब जा दिया कस फैशन से बाहर थी, सब पूरा देह टाइट करे ही, पीठ देखात है, पेट देखात है। अम्मा रे, जब अभी मेर जलवा देखइहैं ना, तो गाँव लवंडे वंडे ऐसे ही ढुकारी लगिहैं, दूरे दूरे खड़ा होई कन्हा निहरिहैं। अरे मोरी मैया, कवन कवन कला उ करत ही। अरे अम्मा, हम तो दूरवे से देखन कहनी, ए, वाह वाह, हीरोइन बनत ही। अच्छा रहो, ना हो निपट आई खेतवा से, तब देखी उनका कला छला। उहे तब अम्मा, अब तही जानू, और का, अब तही जानू, तही तो बढ़ाए है। अच्छा ठीक है, बताए दिहे तो ठीक है, अब निगहिया राखा करब। जाई निपट आई खेतवा से तब आई। आई को भुला ना जायो, जानियो, निपट लिहो पतोहियो से, खेतवे से ना निपटो खाली। हाँ, हाँ, ठीक है, भुलाब तो तू है नहीं हंसवा कती। बड़ी कालिन महतारी ही, देखो कस कहत ही कि भुलाब तो तू है नहीं हंसवा कती, कि भोलियो बोल देत ही। एतना सुन के दूसर कौनो सासु तो बजाक पतोहियो के ऊपर बरसे लागत ही। वो कहती पहले खेतवा देखी आई, तब ई महतारियो हमार कम्मा ना आई ही। बहुत ही हमसे मुराही छांटत ही। हम तो सोचन अब्बे जुरते जाक पतोह ले दैली हैं, हो चल दी पहले खेते काम निपटाओ, पहले उहे जरूरी रहा। ये ऐसा टाइट कर दिया करे रहा, तब झाड़ू लगाई। हे, लेकिन गड़बड़ाए जात है। आगे का हाथ थोड़े पीछे करी, तब, हाँ, हाँ, अब आगे से पेट देखाई, पीछे से थोड़ा सा पीठ। अब सेक्सी लागब। अरे बाप रे बाप, अरे दादा, ई तो सही बर गई हो, यका तो बुतावे के परी। अरे बाप रे, ई तो बूढ़ा। का हुआ अम्मा? हाँ, थोड़े पीठ देखात है, थोड़े पेट देखात है, सेक्सी तो देखात ही। केका देखावत ही हो? अरे दादा, सुन ली अब का होई। अम्मा, केहू नहीं। अच्छा, मने तू हमही से बहाना मरबू? काने सुने ना आँखी देखेन। उड़त चिरई के डखना हम गिन ली, तो तू के हो बुजरो? अरे अम्मा, हम बुजरो उजरो ना कहो। बड़ी संकारी भोली बनती हो तू, जतना बनती हो उतना हयू नाई। अम्मा, वो का बोला, काम धाम ऐसन करे के चाही कि जौने से केहू ई ना जानी पावे कि बजर गंवार देहातिन लागत ही। आई नहीं का जान परत अमरीका से आही, अंग्रेजी न अंग्रेजी नाही। जब अइया हुआ गौंवे के, तो गौंवे में बियाह होई गए, तब का मरती हो? कवन सा सहियर कहियर मा रहती हो तू कि सहियर कहियर के मेहरारू घट खड़ी होई के बैठ के काम करो? देसी कौआ मराठी बोल वाली कहानी करे जाती हो। जब एक्को इंच कहूँ बहरिया जमीन लइका सहियर मा घर नाई बना है, तो गाँव मा जब तुहे रहे के तो गाँव के तरीके से रहो ना। चलत ही सहियर वाली बनाए। तब जब अम्मा नाई कहूँ एक ढुर जमीन लइके बनवा ना पाए, तब अब सहियर के सौ गाँव में ना बुताइली। बा मरबू, बा मरे छुट्टे पाइबू, माई नहीं का हमरे आँखी के सामने सोलते हो जाओ। आज के तारीख से ऐसा टाइट होई का करिया वो पीठ पेट देखाओ कोशिश ना करो, ना खड़े फूंकब जरी जाबू। भाग जाई यहाँ से, का देख के पितकोपे बाढ़ी। दादा, ये तो हमरे साथे कुल उल्टा होत है। हो देखो, गाँव मेहरारू हरामजादिनिया लोग मजा लेत ही, अब अम्मा का नीक नहीं लागत है कुल। का हो मस्त मौलू, कहाँ मस्त होई के बैठ लिया हो? अरे दादा रे, संडास का उ तो कहा तू हुआ टंकी। हमरे गाँव का नंबर 1 पियैया लड़का है, लागत है पीवी लिया है, दिने में पी के टुन्न रहत है। का हो मस्त मौलू, अरे तोहे कुछ महकत गन्हात नहीं है? जब चढ़ाई लीत है बुआ, तो ना महकब देखात ना गन्हाब, और कहो। ये पैसवा कहाँ से पाए जाले इतना? वही एक्का कमी तो खलत है बुआ, अगर होत पैसवा अरे तो दिना रतिया दरुइया में बुड़ी तू तिराइत। वही हिसाब से रहत कहाँ है, जैसे 100-50 इकट्ठा होई तैसे चढ़ाई लीत है। यह साइज तो एकदम झूर झार छुच्छे है। यही मारा तो दहिजरू के लगे हम आयन है। इनके पास पैसा के हमेशा कमी रहत है, चढ़ाई लिया करन तो बची कहाँ से? अब ऐसे नहीं मने ये कुल काम कर पाई हैं। ए मस्त मौलू, एठो तुमसे काम है, कही तो मने मान जाबो, बतिया सुन लेबो। बुआ देखो, अगर हमरे पौआ भरे के मिल जाई तो हम मरे के तैयार हई। दलिद्दर एसपी का वैसे मर जाबो एक दिन। सुनो, सुनो, हम तोहरे एक पौआ का तोहरे डबल पौआ भर के दे दियब, लेकिन तुहे एक काम करे पड़ी। बताओ, बताओ। चलो फौरन ही लागे कह दी। मने डराबो नहीं? मस्त मौला हमेशा मस्त मौला रहता है, मैं किसी से नहीं डरता है। तनिक कत्ते चले आन, सुनी थे देवलिया कान होत है। सुनो मस्त मौला ना, हमरे जौन भौजी नहीं ललका, वन्हई तुहे छेड़े खाए। मने वैसे नाटक नाटक मा छेड़े नहीं, सही सही छुई छाई दियो। और कहूँ अगर जुतिया उठन, लपड़िया उठन तो? तो मेहरारू कहूँ मर्दन से जीत पाही आज तक कि जीती हैं? झटक पटक के भाग लियो। बस खाली तू एक्टिंग कर दियो, उसमें जानो फिल्म बनत है। और हमार पौवा? एक्टिंग यानी के कैले जाबो ना, तो कहना है कि एक पौवा बजा दो पौवा दिया, पक्का है, जाने रहो। तो पौवा कहाँ से तू लेबू? बौरा है, कौनो ठेके जाब का? पैसवा दे दिया बा डबल। तब चलो, तब ठीक है। हाँ, तो हम चली थे ना, और तू अपन होश रखो, जैसे बहरे बहरे निकली हैं तैसे शुरू कर दियो। ठीक, ठीक, दतुला बुआ, ठीक। अब काम बना, अबकी तो वारा न्यारा होइ जाई अम्मा मेवन के पतोह। अब ढेर मिठाई किहाँ पराई देब, कस के वाला। ना दुई चूल्हा जलवाई देन तो असल दतुला नाव नहीं। चलो मस्त मौला, एक्टिंग करे मस्त होइ जाओ, तब पी के मस्त होयो। लाओ जाई पनिया आड़ा आड़ा, उतने दुरिया के धोए धाए दी, झड़ुइया लइके कुल चिक्कन होइ जाए। हाँ, वही बिलरियो गजब ही आई के छिछिया लेदर कइ दीस। नीक के सफा फाय दी ना अम्मा बोलिहैं। बुआ हो, अरे हम तो हेरी त कहूँ मिलते नाहीं। बउरहा यस, दोरो गलंगिया जाबो, हरिया पिछोरो करिया तब, जब दुई चार घर है तो कैसे तू हेरे पइबो? वहाँ लंगिया ही। यहाँ हम ताड़ी लइ गए, जौन कि हम अपन गंवावे खा रुपया और तुहाँ पावे खा, तू नाहीं ताड़ी पायो। अच्छा ठीक है बुआ, तो जात है जौने वर कहत हो। हाँ, तो वही वरिया जाओ, वही वरिया ही। अच्छे से एक्टिंग करो। हाँ, हाँ। डेराए वेराए ना? नाहीं, नाहीं डेराब। दलिद्दर यस। पिए वाले मनई डेरात कहाँ है? छुटकारे मिल जा बस। एक तो यही कुकुर बिलार कुल परक जात है, मैला कई के चला जात है। रोज पानी डार डार धोवे परत है। ये दादा, ये तो पियक्कड़वा आइ गए। मस्त मौलवा। का हुआ भैया, क्या कह रहा था? हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर। अरे बापा, हमारा हाथ छोड़, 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 छोड़ दे जरा, छोड़, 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 छोड़ दे जरा, पूत। अरे ललका भौजी, अरे गाली काहे देत हो? देवर होई। मारा बस मर जाबो हमें में कि हम देवर नाई होई, अब हुआ परवा लइका ना, अब तुहे सफाई दिया बाय। कुकुर बिलार हगे मूते रहत, हम लपेड़ के पोते दे दहिया भर हम। हो देखा, हम देवर होई जान परत, हमरे मरद नाई है। जेकर मरद दिल्ली बम्बई रहत हो, जे तरसत हो, तेकरे लगे जा। नाई भागत है जरूर। हम तो यह कही था ना रे बाबू कि हऊ बेड़वा वाला जौन खेतवा है, ओकर मटिया खुरचवा के तू इतना खलार कइ दिहो कि जवार के मनई कटाए देत है मेड़ी, ओहमा पानी भर जात है। अबहीं जल्दी एक खाद डरायो है मेढ़ौरी हम, ओका लइ गए रहन माटी ऐसे खोदि खोदि रे बाबू, पैरा वैरा धइ के मेड़िया बांध दिहन, कौनो दहिजरा पुतवा कटाए दिहिस। अब खेतवा मा भरी गए, अब बताओ भरी का बही गए आने खेत में चला गए, खदिया वदिया हमार। सोची था ना अम्मा, हमें कौनो ऐसन पेड़ लगाई दी कि जौने पानी कुछ बिगाड़ ना पावे, और हमार पेड़ हुए। हाँ, हमहू यह सोचा था, पेड़वे वेड़वे लगाई दे, का करबे वका। और ना हो 10-15 बोरा खाद ले आओ, एहू कुल खेतवा में खदिया डराई दे रे बाबू। हाँ, डराव तो जरूरी है, ये है ही ना तो टहरत आए ना। हाँ, हमहू का करी रे बाबू, घरा जेरा नाय लागत है, ई खेतवा में जेरा अटका रह जात है। हे अम्मा, जौन बढ़िया है खेतवा में जेरा अटका रह जात है। वो जा देखो ललका भौजी कौन गुल खिलावत ही। और ये भैया जौन है, हूँ बउरहा है, नाय मेहरारू के अपने समझ पावत है। का बात, कौन बात होइ गे रे दतुली बहिनी? का बात है, कौन बात होइ गे बहिनी? खाली मोछिया जौन रखे ओकर लजवा जवा रही नाई तोहरे। जो मोछी के लाज करे के तो मेहरारू बरज लियो, जा देखो कौन गुल खिलावत ही। और ये जौन अम्मा ही, इनहू नहीं, इनका आँख खुलत है भैया, हम कई दाई वार्निंग दे दिहन, अब दिया बुआ बनाए ना, जब हम बताइब जाओ, चल के अपने आँखी से देख लियो। तो देखें दादा बउरा भागेन। कवन बात होइ गे रे? हाँ, अरे बताइबे कुछ, तनिक तो बताओ। जा वह देखा ललका भौजी मस्त मौला पकड़े है, कान का कुल बतुआत है रे दादा, ऐसन जैसे चपका है जैसे मर्द मेहरारू, कौनो ना कौनो रिश्ता जरूर है, तब तो ऐसन हुआ था। हम कुछ ना जानी, जा अपन देखो सुनो। अरे रुक, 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 रुक बहिनी, रुक, चली था, ऐसने मेहरारू फूंक देब जरी जइहाँ। अरे बाबू, एक दिन दहिया पूरा देखा देखा घरा बहारत रही रे। रहो बा, बताई था वन्हे, बाप रे बाप, हम इतना मानिन मोहाई था, हो देखो। अरे तनिक रिस्क ताव मर्द होई, कुछ बोल दी तो तू दूसर मर्द राख लियो, आई था रुको। अरे बाबू, ओकर रवैया बदलत जात है। हाँ, ओकर रवैया बदलत जात है, अपने बढ़ाए ही। हाय, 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 क्या फिल्म है, क्या शूटिंग है, देख ले भैया, देख ले अम्मा, वाह, वाह, हाथ पकड़ के वादा कई जात है कुछ का, मनो जाबे ही कहूँ साथे। रुक जा, रुको साले तू। छोड़, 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 हमरे मेहरारू का हाथ छोड़, कान बिटोड़ा, छोड़, टकला, छोड़, साले शराबी। अम्मा, हमरे कुछ सूझत नाहीं रहा। अहे, तू सुनो, ये दहिजरू पूत हमारा हाथ वाथ पकड़ के ऐसा हमसे कुल उल्टा सीधा बकत रहे। अरे माई नहीं के गुल खिलावत रही, जब सब देख ली तब उल्टा सीधा बोल के हाथ पकड़त रहे, बात बदलत ही माई। जा ललका भौजी, मने ई का हमरे लोग देखी था? अरे हमार दतुला बहिनी जैसा है ना तैसा, ये हरामी ऐसे पकड़ के कुल बकत रहा तो हो, एकर कुल ध्यान से सुनत रही, नहीं कहत का है। पहले सुन ली तब अब नहीं, यही वाई परवा लेके अब सटियाई थे। रुक जा, पकड़ के सारे कान कस के ऐंठी, अभी धीरे ऐंठी था। अरे बाबू, मर जा, मर जा, पर्दा फट जाई। अरे भैया, अरे नोच ना लियो दादा, अरे बाप, अरे बाप। बोल, बोल सारे, तोका हमार मेहरारू मिली रही छेड़े का? बोल, बात का है? वो तोसे मिलल बा कि तम खाली एक तरफा मोहब्बत है या कि दुई तरफा, बता? अरे बाप रे, अरे भैया, हम, हाँ, काव कही, काव ना कही। हाँ, काव कही ना, काव ना कही, छड़क भाग जाने मारी डरी हैं। अरे अब दतुला बुआ के जब फंसाई कनवा पकड़े हैं तो छड़क कैसे भागी? फंसाई के ओकर बाद कहती छड़क भाग जाओ। ओए, ई का हम सुनी थे रे अम्मा? अरे भैया, हमार कनवा छोड़ दो भैया, हमें माफी दे दो, हम भौजी का कबो बुरी निगाह से ना देखे, आज तक हम सुतारे अच्छे देखे ना रहे, आज हाथ पकड़ के अच्छे से देखेन। हमार कौनो गलती ना, हमार कान छोड़ दो भैया, हम बहिर हो जाब, हमरे 1 रुपया के चवन्नी ना है कि हम दवाई करा लिया। सरऊ, संझक पौआ चढ़ाव भरे तोहरे रोज रहत है, देखी तो मुँह गन्हात है, और दवाई कराओ पैसा ना है। अरे हमार भैया, वो अमल के आगे कुल बेकार रहत है, वो का जुड़ती है, जुड़ जाता कि पैसा ना है, वो पिए वाला हिसाब अलग हो जाता, पता नहीं कान कान जुट जाता हमरे लगे। सारे पिए वाले जुटाए लिया था अपना भरे। हाँ तो भैया, हमें छोड़ दो, हमें माफी दे दो, हमार कौनो गलती ना, पौआ बिकाए गए रहन। हाँ, ई का कहा था रे, ई पौआ कैसे बिकाए गए? का बात है? वो पी के मस्त रहे वाले मनई के बात के विश्वास ना करो भैया, जाने हो, कान छोड़ दो, दहिजरू पूत का जाए दो, नहीं बिना काने खोजे FIR दर्ज हो जाए तोहरे ना, तो चला जाबो भैया जेली में। पहले आपन सिक्का टो, खरा खोटा ना निकले, तब आने कहो, आपन संभारो, ओकर कान छोड़ दियो। छोड़ दे, छोड़ दे रे, हे बाबू हे, छोड़ दे रे खरहरिया। अरे कानून ना हाथे में ले, कनवा उखड़ के ओकर तोरे हथवा में आ जाई। वैसे समझा, पूछ पुछौल करू। अरे का पूछ पुछौल करे अम्मा, वो खुदा कहत हम पौवा बिकान भन, पूछो आखिर किया न कहिस अइसन। अरे देखा ललका भौजी के टपर टपर बात है, उल्टा चोर कोतवाल का खूब डांटत है खड़े खड़े। तू कौने मुँहे बोलत ही, रंगे हाथ पकड़ के तहर हाथ पकड़े रहा? हाथ पकड़ लीस तो हम दोषी होइ गए? खड़ी हो, अब केउ हाथ पकड़ लियावे और हरामिन का केउ बचा पा है, तो तेकर कौन दोष जब केउ खड़ा है नीक से, केउ आके हाथ पकड़ लिए, ते गलत रहत है? हमरे जगह ये तहार हाथ पकड़ लिए, तो तू गलत ही हो कि पकड़े वाला गलत है? अरे बाप, हे अइया, तू ही कह दो छोड़ दे हमार कनवा, हमार कौनो गलती नहीं है। दहिजरू पूत, खुलेआम पतोह के हाथ पकड़े का तो गलती नहीं है। का कहत रहे रे, हमरे पतोह के ले जाबे रहे का? नहीं, नहीं, हमार कौनो गलती नहीं है। तब केकर सारे गलती है? गलती करत है, ऊपर से कहते नहीं है। आज अगर हमरे मेहरारू गलती निकला, खड़े फूंक दे, मर जइहैं, बिना मेहरारू के रहब, लेकिन हम बर्दाश्त नहीं करब ई कुल। वह जौन तुला बुआ ही, हम कह रही तुम्हें डबल पौवा दी, तू हमरे भौजी के हाथ चल के पकड़ लियो, हमरे घर पर देख लिए कि हाँ तू ऐसा करत हो, ओकरे बाद उनके लोग जान जाइए कि तू इन्हें छेड़त रहे हो, और भौजी, उनके सारा माजरा रहा, हम खुल के बोल नहीं पाए थे, वो कहत रही कि जब भैया ये हमारी है देखिए तो हमारे भैया ये जान जाइए कि तू भौजी कबरे राखे हो। बाप रे बाप, अरे भाग, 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 सारे भाग, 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 पौवा बिकाई गए तो सही बात है, भाग, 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 नाहीं बहुत सटहर, तोर गलती नाहीं है, अब तो भाग ले यहाँ। त पिए वाला मनई होस, पिए वाले मनई के लाज, शरम, पूछ कुछ नाहीं हुआ, नाक पूछ उनके होबे नहीं करत, वो पावे तो मैला खा लिया, पिए के नाम पर उन्हें कुछ कह दो तो उन्हें कौनो चीज मा नाहीं शरम लागी, नाहीं भागी। मरा डारी बुआ, कान हमार भात है, तो हम पैसवा नहीं लिया, हमार कान के नस जान पर तो टूट गए। अब बताओ, तहार का इलाज है? तोहरो कनवा अभी अभी फुलफुले पकड़े है, अब्बा कस के गरमाई, ई कुल का होत रहा, तू का करत रहू? अरे बापा, ई हो देख रे अम्मा, ई दहिजरा, ई हमार कान पकड़त है, भाई हो कि दुश्मन? मरबू बस एक यहाँ मरी जाबू, तू चल दे, तू जा, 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 अपने नैहरे जा, तहार काम नाई है। वो देखो, गऊ यस लक्ष्मी हमार पतोह है, इतनी नीक घर के, और हमरे पतोहिया क उड़ावत रही दादा। अब चल दियो, चल दियो, तू यहाँ से चल दियो। हरामी के दलिद्दर यस कोरही, ई भाई नाई हुए, ई सही में दुश्मन है, बहिन का कहत है से चल दियो। तब आखिर बहिन जैसे रहनी वैसे रहते, लड़ी झगड़ ले भौजाई से, चलो कौनो बात नाई है ना। एक रोज, दुई रोज, 10 रोज कहियो ना कौनो काम करू, हमार मेहरारू बना के खवाई दी। हम जानी थे अपने मेहरारू खाल, हमार मेहरारू सबका लेके चले वाली हुए, लेकिन मेहरारुआ के ऊपरा हमरे काहे लांछन लगाए? हाँ, हाँ। अच्छा चल माफी दे दे कोहिया। रह दियो, अब माफी मांग ली, उनका गलती सामने आइगा, रह दियो। कोई कट्टी नहीं हो, नहीं कहे, अबहिन तलुक तू। बताओ, इतनी इज्जतदार, सुतार और बुद्धिमान हमार मेहरारू, और हमार मेहरारू मने हमरे सिवा अपन देह केहू छुआए के कुकरे और कुतुइनी के जन्म थोड़ो पाई अगले जन्म में, सिवाय अपने मर्दे के अपन शरीर केहू छुआवत ही नहीं। का करी, हमरे ऊपरा कलंक लगबे रहा, ई तो कहो सामने आइगा कि भाग दी, सुना भागे वो टकलवा तो सही है, जनते हो सभे जिंदगी भर। अरे, सच्चाई की जीत होत है, कांपे लागे वो। अरे बाबू, हमार पतोहिया देर तक सूतती रही, तब्बो हमें लागत है यही चाल रहा। वो बड़े सबेरे उठ के बाबू सगरो टहल करत ही, ओकरे बाद का करत ही, बना खवा के लड़कन वड़कन का भेज भाज के, और फिर अपना सूत जात ही 1-1.5 घंटा। फिर उठत ही 4 बजे चाय पानी बनावत ही, फिर थोड़े देर हर वहर रेस्ट किहिस, आराम किहिस, गप सड़ाका लड़ाइस, थोड़े मोबाइल वोबाइल देखिस, फिर खाना पानी बनाए के फिर अपन सौकेरे सूते के कोशिश करत ही कि भी नहीं उठे खाए। और यह मनो हमरे पतोह कान भरे रही तो देर तक सूती रह गई रही। हाँ अम्मा, ई तो बात सही है। अब जब कहत हो तो कही था, सड़ियो इन्हीं दबाए रही, हम सड़िया दिया नाहीं चाहत रहन ओहि दिना, जब वो आ रही सड़िया आने। तो इन्हीं दीदी कहीं बहिनी, दतुला बहिनी कि अरे दई दिया भौजी, गजब बाटियो का, अम्मा से पूछबू साड़ी कत्ती। तब हम दिया रहन, हम कहे रहन कि हम अपने अम्मा से पूछे बिना कुछ दियब नाहीं, हम हमें की पतोह नाहीं होई। ओकरे बाद जौन झड़ुइया लइके हम बहारत रहन, तो इन्हीं आ कही कि गाँव भर मेहरारू तुहाँ कहली कि गंवार के तरीके से काम करैली, तो भौजी हो, ऐसन कुछ करो कि तनी भर सेक्सी लागो, तो पीठ देखाए, पेट देखाए, तो नीक लगबू, स्मार्ट लगबू, तो हम ऐसा कुल करे रहन अम्मा, तो तू जब आए परू तो हम कहू कि मने बहारत टारत हुए तने फैशन से, तो हम बोले रहे उल्टे। हाँ रे दादा, नीक सूख पतोह है। करे, ई कुल कराए तोका काव मिलत, बता तनी। काहे नहीं, 500 रुपया उन्हें दे दे रहे हो, भवन सेट कराओ, बार कटाओ, कम जब हम मांगे रहन तो हम ना दे रहे हो। तू महतारी नहीं, तू दुश्मन हो, तू अगले जन्म में हम तोरे कोख से पैदा ना होई। हमहू चाहित है कि तू हमरे कोख से पैदा ना हो अगले जन्म में। अस महतारी तो कहूँ नहीं देखेन, जौन खाली भौजाई वाली करे, बिटिया वाली नहीं करत। तब जब पतोहिया में देखी था ना कोनो गलती हरिया, तो ओकरे में कौन गलती निकाल दी? तो उन्हें दे दिया रहो, तो हमें दे देती तो मरी जाती, तोहरे खजाना में कमी हो जाए, बिटियन के दिया और धन बाढ़त है। अरे तो हम कहे रहन वैसे 200 रुपया दे दो तो दिहलो तोर हाल, अपनो तो 200 खर्चा करीस, 200 ना बलू को 300 लाग गए रहा। हाँ तो चल के उनके बराबर दियो, 100 रुपया दियो, हमरो पूरी आए 300। ए, का करी अम्मा, का ना करी, ऐसन बहिनी बताता। अरे हाय रे बाबू, जैसे तैं हमरे कोखिया से पैदा भए है, वैसे ही हो भाई, तो का दी था तो हो कोपरा हक का है, चुपाई मारू। चलू, लाई ले 100 रुपया और, लेकिन अब कान पकड़ लियो, अब ऐसन वैसन कुछ लगाओ बजाओ ना, घर में बताई दी था। हाँ, तो तू पतोह है, बिटिया बराबर ना जानो, जानो कि नहीं, बिटिया मुहाओ, खाली पतोह नहीं। आ चलू, हम सबका मुहाई था, सब हमार हुए, क्यों नहीं दुश्मन हुए, तोर भरम हुए, चल, चल तोका दी 100 रुपया। इतना इतना डरामा करवाइस, बताओ कहाँ कहाँ पहुँच गया, कितना दिमाग लगाइस। चलो, चलो ना, परिवार हुए, कुल परिवार में लाग रहत है, कोनो चीज दिल पर ना लिहो। वैसे तार कार्टून बहिनी है तो का करी हम? का कहो दादा, ये कितना कितना तिकड़म रची हमरे ऊपर। वैसे ना इनका सब फैन है। चलो ना, चलो।